अरे बहिनी, जौनी ओरी जा, सब कही कि देखा, फलाने के दुई पतोह हइन, काम धंधा कुल करे में रिकाट हइन, केहू मानी नाहीं सकत कि देवरान जेठान हइन। हाँ, केहू मानी नाहीं सकत कि देवरान जेठान हइन, कौनो घरे में करत हइन, कौनो बहरे करत हइन, हमहू टाइम से खाना पानी देत हइन, हमरा सेवा टहल करत बाइन। एक काम धंधा देखा, आँखी के ऑपरेशन कराए, कुल कपारे तेल धरिहें, गोड़ दवइहें, कुल करिहें बिचारिन। भगवान कराए ऐसे केहू के हित दुश्मन कर नजर हमरे पतोहुन पे न लागे। इतना इन्हाने बिचारी अच्छी हैं कि पूछा मत। खाली बस एक से मार खात है। भगवान कबहूँ गिनती हमरो सुनिहें भोलेनाथ, एक आँखे दुनों के दे देतेन त ठीक रहत। खाली एक्कै बदे अधूरा बा, और त भगवान हमें कुल भरले बाइन बहिनी। पतोह लायक पौले बाई कि हमें खाना। अम्मा, का बहिनी? हाथ मुँह धो ला। हाँ। आवा घरवा में तुम चाय देत है, जाना। बैठा। को बहिनी? हाँ। तबियत बा ठीक बा? खाना वाना बनी गल? हाँ, अब बनावत है। हाँ। ऐसा ना, आज हमार तबियत ना ठीक है। का भयल है? ये हमारे तीसरा महीना चढ़ल है। तीसरा? चला, भगवान भोलेनाथ सुन लेलन बहिनी, इही बदे उदासल रहे, भगवान हमार पूरा कई देहलन। त तनी देखू, ओजन ओजन जिन उठाऊ, कौनो काम वैसन जिन करू। नहीं, हम वैसन काम ना करते। तोहार त जेठान खुदे लायक है, कुल काम दिन भर बहरे बहरे करत बा। हाँ भाई, उन तो करता है बाई। बहिनी, बहिनी के नाई तू सभी बाऊ, हमें जाइला त रान परोस कहाला बड़ा अचरज में कि इनकर पतोह देखा कितना तारीफ करत हइन कि सासू के एक काम नहीं करे देत हइन, और मिलजुल के बाइन कभऊ के जान नहीं पावत। वैसे नाम रोशन करे रहू बिटिया। जा, जा तू सब काम, ओजन ओजन जिन करू काम। हाँ, जा। अरे हाय हाय, करेजा एकदम तर्र होइ गयल। आय, पतोह लायक हइन बिचारिन, पानी, दाना, खाना, हमें कुल करन। ऐसा ना हो कि चली हम दुअरवा तनी ना कुछ करत हई, गोड़वा में हमरे चूरा धइले, अब कुल खियावत बाइन, हम नटाई गई एकदम, कौनो कामो न चलत है। धीरे धीरे कुचवा से हम अपन दुअरवा ही बटोरब जानू, नहीं हमरा गोड़े में चूरा धइले तो बाद में के दिक्कत हो जाई। तनी जाई बटोर बटार देई है, कौनो दिक्कत हो जाई। बौहर कवन कवन फल तू खाऊ, बबुल तोरा सुंदर, बबुल तोरा सुंदर। अरे अम्मा लम्मा लम्मा खैली हम केरवा। अरे बच्ची। का रे माई? ई का ले ले आ भैया? अरे, वैसा ले लाई थैलिया में। का ले ले है थैलिया में? अरे वैसा ही। अरे गोल गोल, अरे गोल गोल लाल लाल देखत हई रे। अखिया के ऑपरेशन कराए, लेकिन फरिया तो गोल। कुछ ना हो। ती का ह? गोल गोल ह। आलू हो। आलू ह? हाँ। आलू का करबे बच्ची? आलू तो बोड़वा भरल घरवा में। अरे तो ले जात है। लेकिन लाल लाल हो, काहे झूठ बोलत है झूठ ना बोलत ही माई, है देख सेव हो। अच्छा, का होई सेव? 450 रुपया किलो का। अरे मोरी माई, 450 रुपया किलो का? कश्मीरी सेव हो, बढ़िया। अच्छा। जौने से मेहरारू खा लीन ना, तो उनके, हमरे, ओकरे पेटे से हो ना। हाँ, ई तो हमहू जानत हई। तो उहे डॉक्टर बतौले न, तई से लिया के कश्मीरी सेव खियावा, लड़का गोर चिट्टा पैदा होई। अच्छा। और बड़ा सुंदर होई। तो ई कितने किलो हो? 450 रुपया किलो का हो। अरे बाप रे, इतना महंग के तू सेव के खियावत है? अरे तो का करी तब, न खियाई तो कैसे होई ओके? अच्छा, ठीक है। हैं? ठीक। ले हले तहूँ खाबी का के? नहीं, तू लेके जा। हाँ, तब ठीक, हम जाई जा। 450। बताऊ बोल, खियावे 450 का सेव, इतना रुपया बतावा कहाँ से आई? रोज 450 धइले, त कहाँ से आई? अब बताऊ बोल, हम खियाऊ सेव। का हो? सुनत हो? का हो? अरे उठा, कैसन सुतल हो? अरे। और तबीयत उबियत ठीक है बा? उल्टी होत बा का, तबीयत खराब ठीक बात है। जौन पहले बा तवन। ए देखा, ई कश्मीरी सेब लिया ले। काट दे, खाए ले, जानू। सेबवा कैसन गिर कुल लौकत है हो? अरे धोए है। धोया है? हाँ। बड़ा नगद बा हो। अरे हमरी माई यही सड़ल लियाल है का? अरे सड़ल ना धराऊ। हला। अरे देखा, एके ना बासी मुँहे खाबू ना, तो लड़का एकदम गोर चिट्टा पैदा होई। ठीक है? अरे देखा। हाँ। अरे खा। हाँ, का वो कैले हऊ, हाँ? अरे, वो छूटा था जाना, हमसे कुछ पचत उचत ना है। ना पचत है, तो हला यार रख देत है। जब दुपहरिया, तिजहरिया, जब तोहार मन कही तब खाया, ठीक हो? अरे, हमरे ऊपरा उलट देबू। अरे, हम ना जाने, अब का करी जाने। खाए ला, खाए ला, हल्का महका था का? नाही, जैसे गंधाता। हाँ, पेट में लड़का हो ना, तो कुछ खाबू तो महकबे करी, लेकिन ये देखा, तई जीव करेर कही के खैले जा। और जौन हो, ज्यादा हल्का ना, केहू के यहाँ वहाँ दौड़े जिन, ठीक हो? अरे का वो कैले हो, हैं? ऐसा है ना कि अब पहिलौठी है ना, तो का करब भाई, उल्टी होबे करी। आज पहिलौठी हो, देखा, भगवान इतना दिन के बाद हम तोहें खुशी देहले बान, तो खुशी के संभार के रखा, कहीं खुशी गड़बड़ाए न पावे, ठीक हो? नहीं। और गड़बड़ाए जाई ना, हम बिना मौतिये मर जाब। अरे, कैसे कहत बा यार? अरे, इतनी मेहनत कैले है, इतना परिश्रम करे, आज भगवान हम्मे देहले हन, तो हम ओके काहे बिगाड़ी? ना, तू मेहनत करे हा, तो हमहू तो तोहरे संगवा संगवा मेहनत करे। तो ठीक है, मेहनत कैले हो तो एक एक संभार के रखा ना, अब तोहार काम हो संभारा। जल्लू? समझाना। हाँ, तो एके जौन हो, जोगे के रखा, एतका यह सेव रख दे लाई, तो हम जात है ना, कुछ काम धंधा कई के हम आइब संझा ले। चलो, ठीक हो? ठीक। हाँ, और खाए पी के एतका आराम करे, और कौनो काम धंधा जिन करे। और देखा, भौजी अगर तोहार नाहीं नुकुर करे ना, तो ओकरे मुँहे ज्यादा जिन लगे। चलो, ठीक हो? जानत है भाई, हाँ। उसकी चाहे कर दे। अरे, किचाइन करे, चाहे जौन करे, ओसे हमसे ना मतलब हो। लेकिन तू अपन जाते पीसल खवा जा, दाते पीसल ना। हाँ, तो अपन तू कायदे से रहा, हम आवत है, ठीक हो? चलो, हाँ। ठीक है। जा, तब तू गइले तो हम कम से कम एक नींद सूती लेइए। जना 1 किलो सेव देख चल गया, जना खात रहे। अच्छा, ई बतावा, तू लेके सेव, संतरा, मौसम्बी, मेवा, मिश्री लेके बैठ के खात हऊ करी के? हाँ? दीदी, तू करत रहो तो हमका भाई बारवा करत हो घरवा में का अपन। कवन चीज तू घरवा में का करत हो? बनावत हो कि खियावत हो कि माजत हो कि धोवत हो? एक तोई बियाह के का ना, ऐसे के तोरा बेटवा होए के, हाँ? और केहू के ना भयल होगा? माल दे तो बेटवा बियाईबू। एक बार लाइन नूर ए दीदी, देखा जाला। ऐसन बात ना, बेटवा बियाई चाहे बिटिया बियाई, और होत त बा ना भगवान के दया से। ठीक है, होत है तो कुछ हड़वा ना उसकईबू। हमई का बरधा हिला, एकर मतलब हमरे भगवान हमें ना देत है, तो हम खटत रही, खटत रही, सब नौकर बन के रही। भगवान करे तोहरो हो जाए, ऐसे काहे कहत है? खाए बदे नहीं, हम ना खबता। खाए बदे मेवा मिश्री खा दे, हमके बदे दाल नून तेल कुछ ना अटत हुए। रोटी अटत है तो चावल नहीं, चावल अटत है तो रोटी नहीं। पता नहीं जैसे जना तना बूढ़ा कहाँ गइल, पूछा थे बूढ़ा से ना कि ये नहीं के पतो है, तार भत्ता लिए लिए देत हुए, चाप चाप के मोटाइल हो, ललका बानर भइल हो। ए, देखा, हम पागल है हमरे उल्टी सुल्टी होता, हम खाना पीना ना खात है, नहीं, बिना कहला मसक लेत हूँ, चार रोटी भीतर डाल एक थरिया पी लेत हूँ, बिना रहला तो। हम ऐसा ए अम्मा, तनी आवा त पूछत है हम अम्मा ऐसा से। खा, तू हमार देख के जरा। हम ना देख के जरा, भगवान करे ना, ऐसे तू खा, लेकिन हम ना कर। ई ना, भतार हमार देता, तू का देखो था चला था वो। तोहार भतार देता तो का करी, तो हमारी करी? का है तनाने झगड़ा करे है रे? ई हालत रहा तो बैठा, पहले तो हम बता दी, बैठा। ए हालत पर रहतू तो तोहरो हम करी। अच्छा, ये बात। ए, सच्चाई इतना सेव कैसन रखल हो रे? ए अम्मा, ई बतावा, ई 15 कौने का हौ? हमार है। तोर ह? त कैसन बड़ा खटिया बैठ के अड़ा चढ़ा खात हई रे? कोई अम्मा, ई बतावा, ई कौनो चीज मनई नहीं के खाला नहाला। ई देखावत है सबके। समाज में देखाए देखाए खात हऊ। अब पहले सुना, एक 1500-1500 का इनके मेवा आवत है, मिश्री आवत है, काजू आवत है, किशमिश आवत है, 4-4 किलो इनका सेव आवत है। हम करब दे, हम एक चाभत है बैठ बैठ के। बतावा, 1500 के मेवा मिश्री खाबू, त कहाँ से आई? आय, 1500 के तोहर जवानी गल बा, तोहे बदे तू खा, हमारे का खाई? तू खा। कितना बढ़िया सेव लिया। ओए माँ, तोरे लड़का ना भयल है, तो एक है नहीं के लड़का हो के नहीं। अरे भाई, तब तो पेटवा न भरत रहल, उ जमाना रहल। तो हम सब्जी ना अटत हुए कि हाँ, घर में सब्जी लिया, तब तू काम धंधा जैसे करत रहलू, कैले हो तू, अब एकदम ही नोर चुआवे ऐसा लगलू। नहीं अम्मा, अब लेके नहीं के चाटा, हम जाते नहीं, हमारे भाई के बियाह पड़ल। अब तोरे भाई बियाह पड़ल जो, तो हम एक आध महीना बियाह बिताइ ले, तो अपन करिहे। बियाह हमहू बिता लेबा, हमहू नहीं आई। बियाह बता ना कि हमहू बियाह गेली। देखी कितना इनके माँ बियाह थे। हाँ, तब पता लगी। जाए दे। कर, अपन हमहू जात ही ना। जो अपन जो। हाँ, जो अपन जो। अब पता लगी ऊ के भाई जब बियाह पड़ल बा, ऊ तो जाबे थे। भाई बियाह शादी हो तो मत जाना है। हमारे हालत देख के उन भगलिन का उनके भगवान कभो देवा न करिहे, तो हमहू ऐसा नाटक खाना। नहीं, नहीं, ओकरे बेचारी तनी रहत रहल त कुछ त गोरू चउआ खेते में काटत चोथत रहल ह। अब जा तोहूँ अपन खेते में धान बान्हा। एन बतावा, एन सब हमारी हालत बाटे, हम चली इनके खेते में काटी। भगवान ये कैसे कैसे इतना मेहनत हमारा आदमी करे, आ कैसे भगवान ई दिन देखाए, तो अब चली हम इनका खेते में करी। अब हमार कुछ हो जाए कि ना, अब कुछ हो जाए तब खेते की आई, तब हमार जितना के दवाई दर्पण ना करे, जितने के हमारा आदमी मेहनत ना करे, उतना तो हमार डांट चल जाए। हम ऐसे बढ़िया हम खेते में न जा, कुछ भी करा, हम खेते में जाबा ना, ये नहीं है, कहीं तो जाब नहीं, न जाब। वो चलते सुत्तब तान के।